ஜட்டாடவிக்கல ஜல பிரக பாவித்தலே வலம் வியலம்பிதம் புஜங்க துங்க டமட்டம மாலிகா டமட் டம்டம்டிநாதவட்மர்வம் சக்காரச்சண்டம் தனோத்துவம் ஜட்டாக்கடாக்கமிரமிலிலிம்பிர் விலோழவீச்சிவல்லரி விராஜமான மூர்த்தி டகத்தகத்வலல்ல பட்டபாவகே கிஷோரச்சிரேகரதிஷம் மம तरातरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्भरे मनु विनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गल स्फुरत्पणामणिप्रभ कदम्बकुङ्कुमद्रव मादादसिन्दुरस्फुर त्वदुक्तग्रिय मे दुरे मनोविनोदमद्भुतं विभत् भूतभर्तरी सहस्रलोचनप्रभुत्य शेखलेखशेखर प्रसूनधूलिधोरणिविदूसराङ्िपीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटक లలాటచత్వర జ్వలజ్జనంజయ స్ఫులింగవా ని పీతపంచసాయకం నమల్లింప నాయకం సుధామయూకలేఖయా విరాజమాన శేఖరం మహాకపాలిపతి శిరోజలమస్తున

दुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्टकन्दलीरुचिप्रबद्धकन्दरं स्मरचिदं पुरचिदं भवचिदं मखचिदम् गजचिदान्तकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे अकर्व सर्वमङ्गलाकला कदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरि विजृम्भनामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे ज्वयत्वदप्रविप्रम प्रमद्भुजङ्गमस्वसद् विनिर्गमत्क्रमत् स्फुरत् करालपाल हव्यवाड् दिमि तिमि द्विमि त्वन मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रम प्रवर्तित शिव त्रिषद्विचित्रतल्पयार्भुजङ्गमौतिकस्रजो गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृद्विपक्षपक्षयो तृणारविन्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहं कदा निलम्पनिर्चरीनिकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मती सदा शिरस्तमञ्जलिम् वहन् विलोललोललोचलो नललग्नक शिवेति मन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेवमुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु याति विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यशम्भुपूजनमिदं पठति प्रदोषे तस्य स्थिराम्रदगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः इति श्रीरावणकृतं शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्